मेला अवहिन वाला बाय, ज्यादा दूर नाहीं रहि गा बाय। मम्मी, हे मम्मी, मेला में गुब्बारा लेबे ना? अरे मेला में पहुँचबू तब तो लेबू गुब्बारा, कि यहीं तोहका गुब्बारा बिकात बा रहिये में? हाँ, हाँ, हाली हाली चले रहा सब जने। अरे हे देखा हो मोटका जिज्जी, केतनी बम्पर भीड़ देखाती बाय मेलवा में। राम थे मोटका जिज्जी, तो जनाए परत बाय कि बहु हइकड़ मेला लाग बाय। एकदम मनइन मनई देखात है, तीन चार सांसी नाई न मेलवा में। अरे दखिनहा, इहे कौनो भीड़ हुए, इहे कौनो मेला हुए? त और का मोटका जिज्जी, देखती ना यहाँ, दूरिन से एतना भीड़ देखाती बाय, तब तो औरे भीड़ हुए मेलवा में, जब दूरिन से एतना भीड़ देखाती बाय। अरे दखिनहा, ई कवन मेला हुए? मेला तो लागत रहा हमरे सबके जमाना में। राम धे कहती है दखिनहा बहिनी, एतनी भीड़ होती रही ही कि एकदम आवे जाए के गल्ली नाय रहती रही ही, रहिया एकदम भरी रहत रही, भरी। अहे बहिनी, हमरे सब सज धज के जाई ना बढ़िया मेकअप सेकअप कइके। लौंडवे दहिजरक पुतवा ऐसा मेर लाइन मारे, ऐसा मेर लाइन मारे बहिनी। दहिजरक पुतवा पिछुआए लेत रहे, पिछुआए। हाँ बहिनी, तोरा सब जनी हंसतिया, जानतिया हम मजाक करथी, मजाक नाहीं करथी, हम झूठ नाहीं बोलथी बहिनी, सही कहथी, सही। मेलवा देखे के ताईं घरा से निकरा जाए सज धज के ना, दो चार लौंडा पिछुआए लिए। दहिजरक पुतवे बहुत हुरमुट्टई करत रहे। जानी बहिनी, हमरे सब अपने दादा के साथे जावा जाए मेला देखे, अकेले नाहीं जावा जात रहा। हमरे दादा लइके जाए सब जनी के साथे मेला घुमाए के लइके आवे आपन संझा ले। और सुना बहिनी, और सुना। जानी बहिनी, हमरे सब सज धज के मेलवा देखे जाई ना, इहे जवन चुरैली बगियावा परत रही हमा, वही चुरैली बगियावा मा के दो चार चुरैल पछुआए लिए। जानी बहिनी, जब सब जनी मेला देख के आवे, त कहूँ वनके खिया केहू के पकड़े बाय, त वनके खिया केहू के लागी बाय, त वनके खिया केहू के लाग बाय, केहू ना केहू के जरूर लागी रहत रही चुरैलिया। जानी बहिनी, बड़ी मजा आवत रही। दिन भर सब जनी मेला देखे और संझा के जब आवे घरे, त चुरैल ले ले आवे। केहू वहर भुआत बाय, केहू वहर भुआत बाय, केहू वहर रमई काका के बलाए के लावे, केहू वहर रामचरण काका के बलाए के लावे। राम दे मजा आवत रही बहिनी, मजा आवत रही, जो चुरैली है भुआत रही नी। हमें तो बड़ी मजा आवत रही बहिनी देख के। फुरे हो मोटका जिज्जी, जब केहू चुरैल उरैल लागत है ना, तो जब अभुआत ही, तो हमहू बड़ी मजा आवत है देखे में। अच्छा है मोटका जिज्जी, तोहरे कभो लाग रही कौनो चुरैल? हाँ बहिनी, एक दाईं लाग रही ही, जौन रमकलिया मरी रही ही नहरवा में डूबी के, वही लाग रही हमरे एक दाईं। अहे मोटका जिज्जी, देखती है, बड़ी भीड़ देखाती बा मेलवा में, जाना बहुत बम्पर मेला लाग बा, एकदम कसम कसम मनई भरा है। अरे बहिनी, कहाँ मारी बड़ी भीड़ बा, भीड़ होत रही पहिले मेला में, जब हमरे सबके जमाना रहा। जानी बहिनी, मेला में वही मामी आवे, मौसी आवे, चाची आवे, काकी आवे, बुआ आवे, ननद भौजाई आवे, सखी सहेली आवे, सब वहीं आपन आवे, त वहीं मेल भेंट होत रही मेला में, जानी बहिनी। त उहे खूब भीड़ होत रही मेला में। अब बा, त अब सब आपन वही मोबाइल में बतला लिया थिन वीडियो कॉल लगाई के। अब केहू कहूँ मेला सेला जाबे नहीं करत बहिनी, तब अतना भीड़ सीड़ नाहीं होत मेला में, जैसे पहिले होत रहा। हे बहिनी, पहिले के मेला में कौनो ये सामान नाहीं रहत रहा कि जौन ना मिलत रहा हुए, हर एक सामान तुहे मिले मेला में। अब देखत ही बहिनी, मेला में कौनो काम के सामान मिलत है? उहे आलतू फालतू सामान मिलत है। मम्मी, अबहीं केतना दूर बा मेलवा? अरे चले रहा, चले रहा, हाली हाली, अब पहुँचइन वाली तो हयू। किधर हो? हाँ, 10 कदम और चला, बस पहुँच गए मेला में जाने या। कदम और। मस्त चाट बाय बहिनी, बहु मस्त चाट बाय। हाँ हो जिज्जी, बहु बढ़िया चाट बाय, एकदम ये जाने कि मजा आई है, मजा। कहो दखिनहा, तुहे नाई नीक बाय चटवा? अरे जिज्जी, काहे नाई नीक बाय हो जिज्जी? इतना चटकुअर चाट बाय, इतना चटकुअर चाट तो अपने बजरिया में नहीं मिलत। हाँ दखिनहा, सही कहत है ते, बहु बढ़िया चाट बाय। हो जिज्जी, एकदम मस्त बाय, मस्त। हे चाट वाले भैया, 10 पत्ता हमरी ताईं पैक कर दिया तो। हाँ बहिनी, 10 पत्ता पैक करवाए ले, आपन दुइ पत्ता बनवारी खाए लेइहैं हमरे, अउ आठ पत्ता हम खाए लेबै। भगतिउ मोटका जिज्जी, अबहिन तू यही मेलवा में पाँच पत्ता चाट खाए हेउ, अउ तोके घर हेउ आठ पत्ता चाट खाबू? जा मोटका जिज्जी, ई पेट हुए तहार कि कूड़ा? Oh, no, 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 no. हमार पेट, पेट हुए, कूड़ा ना हुए। हमरे तो आठ पत्ता का, अब कहा तो हम 15 पत्ता खाई लिए अगर तू खवावा तो फ्री में। अरे मोटका जिज्जी, 15 पत्ता चाट खा लेबू तू? काहे ना हो ललका? कहो दखिनहा, अगर कौनो चीज नीक रहे तो मनई खाई नहीं सकत? काहे ना हो मोटका जिज्जी, काहे ना? जैसा मनवा नीक रहे तो मनई खाए हइये। हाँ ललका बहिनी, जब कौनो चीज नीक लागत है, त मनई वका तिनची ज्यादा खाई लियत है। आ का जानी मोटका जिज्जी, लेकिन हम तो 15 पत्ता चाट ना खाए पाई, चाहे केतनो नीक रहे। अच्छा तो हे भैया चाट वाले, 10 पत्ता हमार बांध दिया। हे भैया, ऊपर से मूली डाल दिया, मूली। हे चाट वाले भैया, हमरे दुइ जनी के पाँच पाँच पत्ता पैक कर दिया। मम्मी, हे मम्मी, चला जल्दी से, हमें का गुब्बारा खरीदबू? हाँ मम्मी, हाँ, चला जल्दी से भाई, झलुआ झूले के बा, झलुआ। हाँ मोटका जिज्जी, हाँ, अब चला हाली से भाई, झलुआ झूले के बाटे। चलत ही है बहिनी, चलत ही है, तेरे से तो और आफत मचाए यहाँ। ए भैया, चटवा तीत कइ दिया, एकदम तीते तीत बनाया। हाँ भैया, हाँ, हमरे सबके चटवा एकदम तीते तीत बनाया। तो चला अब हाली से चला, चली जाए। हमहू झलुआ झूलब, हमहू झलुआ झूलब। हमहू झलुआ झूलब मम्मी, हमहू झलुआ झूलब। अरे रोवा ना रे तोहनी, चुपाई मारे रहा। अब्बे तोहरे सबका छोटका झूला झुलाउब, घोड़वा वाला भैया, घोड़वा वाला। रोवा ना, चुपाई मारे रहा। चुपाई मारे रहा तो सब, रोवा ना, ई तो सबके झलुआ ना हुआ, ई बड़ा मनई वाला झलुआ हुआ, बड़ा मनई वाला। ए पे बड़ा बड़ा मनई झूलत है। अब्बे तो सबका झलुआ झुलावा जाए। ए, चुपाई मारे रहा, गेदारा चुपाई मारे रहा। अब्बे तोहरे सब झूलत जाया। रोवा ना, चुपाई मारे रहा। हे भैया झुलवा वाले, जल्दी जल्दी झुलौता, आ नाहीं तल्ला यही टीपू घिल्ला पुआ लगाए रही हैं। भैया, हाँ, झुलावा जल्दी से मैं सबका। लेकिन हे बहिनी, देखी ना, हमरे तो बड़ी डर लागत बा झलुआ पे। अब की पहली बार हम अपने जिंदगी में ये झूला बैठी है बहिनी, हमरे बड़ी डर लागत बा। अब भगती उ मोटका जिज्जी, तुहू वन्ना सहिन के डेरात ही, डेरा ना। अब्बे जब झुलबू, अब्बे जब झलुआ ऊपर आ जाए, तब देखियो कितना मजा आवत है। डेरा ना तू, तू तो वन्ना सहिन के डेरात यहाँ। मोटका जिज्जी, अब्बे बहुत मजा आए झलुआ झूले में, डेरा ना तू। अब बहिनी पहली बार बैठी है, तो हमरे बड़ी डर लागत बा। डेरा ना हो मोटका जिज्जी। अरे बहिनी, ई तो पूरा सहरवा देखात बा, सहरवा, झुलवा पर से। अरे तो मोटका जिज्जी, एकदम बड़के वाले झुलवा बैठी हो ना, एकदम ऊपरा हइयो हइयो तू, तो देखाए ना पूरा सहरवा। हाँ हो मोटका जिज्जी, पूरा सहरवा देखात ही बाटे। अरे मोरी माई हो, ए दखिनहा बहिनी। अरे का भा मोटका जिज्जी, का भा, का भा मोटका जिज्जी? अरे बहिनी, निचवा देखा, निचवा, केतना ऊपर रही अपने सब, जैसे लागत बा हम तो आसमानवा में पहुँच गए ही बहिनी, आसमानवा में। अरे बहिनी, हमरे तो बड़ी डर लागत बा, अगर गिर गयन तो हमार का हुए, हम तो मरी जाब बहिनी। चुप रहा तू मोटका जिज्जी, तू जवन जवन बात करत हो, चुपाई मार के बैठी रहा और झूला और मजा लिया और अनाप शनाप ना बक्का, का जानी का कहा तू उल्टा सीधा सोचे लागत हो। अरे नहीं बहिनी, हमरे बड़ी डर लागत बा। अब अगर हम कहूँ ए पर से गिर गए हो, मर वर गए हो, तब तो हमरे बनवारी विधवा हो जाइहैं बहिनी, विधवा हो जाइहैं हमरे बनवारी। हमरे बनवारी विधवा हो जाइहैं, तो हमरे बनवारी के दे खनवा पिनवा बनाई के, काव करिहैं हमरे बनवारी, कहाँ से खइहैं पीहैं? अरे बहिनी, हमरे बड़ी डर लागत बा। अहे मोटका जिज्जी, डेरा ना तू, आ जब डेराबू तब भाई गिरबू, यही टाइम का थई डेरा ना, और आराम से बैठी रहा। हाँ मोटका जिज्जी, ललका जिज्जी सही कहती हैं, कुछ हुए ना, आराम से बैठी रहा झलुआ पकड़ के। और हमरे सबका आराम से झूले दिया, पकड़ के है यहाँ एकदम से मारे यहाँ नरक के है यहाँ, झलुआ ना झूले देती हमें सबका। बड़ी मजा आवत बा ना ललका जिज्जी, मजा आवत बा ना? हाँ रे दखिनही, बहुत मजा आवत बा झुलवा झूले। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। अरे मोरी माई हो, अरे गोहार लगा हो, अरे मोरी माई हो, अरे मोरे राम हो, बचाई लिया हमका। अरे का भा मोटका जिज्जी, का भा? का भा मोटका जिज्जी, का भा? का भा तुम्हें? अरे बहिनी, ऊपरा रहे तो तब नीक लागत रहा, आ झुलवा पर से ऊपरा से जैसे निचवा आयो बहिनी, जियरा हक से बा हमार। राम हो, ए बहिनी, यही लाग जैसे कि हमार जियरा निकल गा। अरे राम हो, भार में गवाई झूला। अरे राम हो, हमरे तो बड़ी डर लागत बा बहिनी। अब भगती मोटका जिज्जी, तू वन्ना सहिन का डरात हियो, सबके ऐसे हुआ था, सबके। हाँ मोटका जिज्जी, जब ऊपरा से अउबू, तो जियरा हक से होबे करे, तू तो वन्ना सहिन का डरात हियो। डेरा ना, झलुआ झूला, मजा आवती बाटे, तू वन्ना सहिन का सबका परेशान किहे यहाँ। अरे नहीं बहिनी, हम डराए गए हैं, बड़ा जोर डराए गए हैं बहिनी। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। अरे जिज्जी, का होइगा मोटका जिज्जी का? अरे राम हो, बचावा भगवान, हमें बचावा, गयो हम, गयो, अरे मोरी माई हो। अरे दखिनाही, ई तो मोटका जिज्जी गिर गई झुलवा पर से, अब का हुए? मोरी माई हो, अरे राम हो, अरे माई हो, अरे राम हो, बचा लिया भगवान, हमें बचा लिया, गोहार लागा हो, गोहार लागा हो, बचा लिया हमका। अरे झुलवा वाले भैया, झुलवा वाले भैया, रोका झुलवा, हमारे मोटका जिज्जी गिर परी, झुलवा रोका, झुलवा वाले भैया, ए झुलवा वाले भैया, रोका झुलवा। ए माई हो माई, हम तो गयो काम से, अब गयो काम से हम। अरे मोरी माई हो। अरे झुलवा वाले भैया, रोका झुलवा, हमारी मोटका जिज्जी गिर परी। भले गिर परी मोटका भले, तब तो कहा कि हमरा सबका झुलवा झुला दिया, तो मोटका कही नाही, इनके सबका ना झुलावा, इनके सब गेदहरा हुए, गिर जइहैं, चोटाइ जइहैं, भले मोटका गिर परी, भले, भले। अरे माई हो माई, अरे मोरे रमवा, टूटि गा हथवा गोड़वा, अरे राम हो, अरे मोरी माई, अरे राम हो राम, अब का हुए, अरे मोरे रमवा, अब का हुए हमार, अब तो हम ना बचबे, अरे मोरे माई, अरे राम हो, अब तो ना बचब हम, अरे राम हो, अब तो हमरे बनवारी विधवा होई जइहैं, अरे राम हो, अब का हुए हमरे बनवारी के, अरे राम हो। अरे माई हो माई, अरे राम हो, एल्ला दखिनाही एल्ला लगी कहेम, अन्ना सही का लाग्यो हम। अरे मोरे माई, ना एल्ला नहीं कहेम लागे हुई, ना झलवा झूलित, और ना हमार हाथ गोड़ टूटत। अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, अब का हुई हमार? अरे मोरे माई, अब तो हम ना बचब। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। हाँ तो सभे दर्शक लोग, आज के वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में लिख के हमें जरूर बताइए। और हाँ दर्शक लोग, वीडियो अगर नीक लाग है तो वीडियो का लाइक जरूर करे जाइए। और हाँ सभे भैया बहनी दीदी लोग, अगर आप सब हमरे चैनल पर नया हुए तो फिर हमरे चैनल जल्दी से जल्दी सब्सक्राइब के लिए, साथ ही साथ घंटी भी बजा दे जाइए, जौने कि हमार जैसे ही नई वीडियो बने वो तुरंत आप सबके पास पहुँचे और आप सब ऐसे ही डेली मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लिए। और हाँ दोस्तों, वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदार के लगे भी शेयर करिए, ताकि उन्हों सब बढ़िया मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और आनंद लिए। हाँ दोस्तों, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। हाँ तो सभे दर्शक लोग, अब हमरे सब चलत ही अपने अपने घरे। अब अगले दिन अगले वीडियो में आप सबसे फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार।